के दूसरे दिन। छोटका पतोह, अब से अपने जेठान के साथे तुहे ई घर दुआर और पूरे परिवार के संभारे के बाटे। हाँ, ई ससुराल के डोर ना अब तोहरे दोनों जन के हाथ में बाटे, तोहरे दोनों जनी संभारो अब। ठीक है सासू अम्मा। हाँ देवरानी जी, अगर तुहे कभो भी कौनो चीज के जरूरत होए या कौनो भी परेशानी होए तो हिचकिचाएउ ना, हमसे जरूर कहो अपन बड़ी बहिन समझ के, ठीक है? हाँ छोटका दुलहिन, अपन देवरान जेठान मिलजुल के रहो, सुख दुख में एक दूसरे के कामे आओ। हाँ देखो, ये मनई कहे कि हाँ पतोह हुए तो इनके घर के खान। हाँ, केहू दूसरे के काम ना लागे तोरे दोनों जन के बीच में। और तो दुलहिन जौन मन कहे तौन बनाओ, खाओ और रहो अच्छे से, कौनो रोक छेक नाई बाटे। हाँ सुनो दुलहिन, भूख प्यास लागी तो ई ना सोचू कि जेठ नाई खाइन, जेठान नाई खाइन, सास ससुर नाई खाइन तो हम कैसे खाई। जब तोहरे भूख लागे तू खाना अपन निकाल के खाए पी लिया करो, ठीक है? केहू का अगोरे क अगोरे के नाई है। ये बड़का दुलहिन आए रही तो सबका अगोरत रही। हाँ, तो हमने समझाए ना कि जब तोहरे भूख लागे तब खाओ। यहाँ मनई काम पे से कबो दियर आवत है, कबो सबियर आवत है, कब तक ऐसे सब इंतजार करी? तो खाना पानी के लिए केहू के इंतजार नहीं करे का, ठीक है दुलहिन? अपन जब भी भूख लागे तभी खा लिया करो। ठीक है सासू अम्मा। कितनी अच्छी है सब है, हमार सास, हमार जेठान, कितना अच्छा ससुराल में मिला बाटे, कितनी खुशनसीब है हम। बड़का दुलहिन, लिया जा, आज पहिला रसोई बाटे छोटकी दुलहिन के, अपन संगरी संगरी लपटिया के तनी कराई धराई लो, अकेले ना छोड़ दू दुलहिन के ऊपर। हाँ हाँ अम्मा, ठीक है, उनके साथे साथे हम लपटिया जाइत है। दुलहिन, नहाए धोए तैयारे होइ गई, चाहो नाश्ता होइ गया बाटे, अब खाना बनावे के बाटे, तोहार पहिला रसोई है, तो जा अपने जेठान के साथे अपन देखो का बनावे के बाटे, जा बना डारो, जा। ठीक है सासू अम्मा। जा बड़का, लिया जाओ अपने देवरान का। ठीक है अम्मा। अम्मा, कैसन बनाई ही छोटकी खाना? बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन तो एकदम लाजवाब खाना बनाई ही, बहुत बढ़िया, बहुत स्वादिष्ट। है कि नाई बनवारी क माई? सही बोली थे ना? तुम्हें नीक लाग कि नाई नीक लाग छोटकी पतोहिया क हाथ के खाना? बहुत बढ़िया बनाए बाटी, नीक लाग बनवारी के बापा। छोटकी दुलहिनियो भी एकदम बड़की पतोहिया खान खाना ना बनावत ही। सही कहत बाटी बनवारी क माई, हमरे सब बहुत खुशनसीब है जौन ऐसन पतोह पाही, दोनों एकदम संस्कारी हैं, है कि नाई? हाँ हो बनवारी के बापा, संस्कारी तो हमार दोनों पतोहिया हइये हैं, लेकिन आज हमरे छोटकी पतोहिया के पहिला रसोई हुए, कैसे खाई लेबो स्वादिष्ट खाना? कुछ देबो नहीं का एक चार में? कलिए तुमसे कहे रहन कि ले आओ बजरिया से, लाए रहो कि भुलाई गए हो? अरे बनवारी क माई, मने घर में हमें रहे के बा कि नाई? तू कहो और कोनो चीज ना लेके आई हम भला। आज भी बुढ़ऊ हमरे बूढ़ा से डरात हिन। अम्मा का कहर, अम्मा का कहर हुए नहीं बप्पा, अगर अम्मा कोनो चीज कहे और ना लावे तब बप्पा के तो खैर नहीं, ओकरे डर से तो लाही के पड़ी बप्पा के, है कि नहीं बप्पा? घबराओ ना बच्चा, कुछ दिन में तुहू के मालूम पड़ जाई मेहरारू का डर। मेहरिया तो आई के बाटे अब तोहरो ना। कितना हंसता खेलता परिवार हमें मिला है। देखो, लगते नहीं है कि बाप और पूत हुए, हंसी मजाक करत बाटिन। बहुत अच्छा परिवार हमें मिला है। तब दिया पतोहिया के जौन लाए हा कि खाई लेबो, उठ के चला जाबो, तब दिया बाद में। हाँ हाँ प्रभावती, दीत है, दीत है। छोटकी पतोहिया, ई हमरे और हमरे बुढ़िया के तरफ से पहिला रसोई के तुहे हम झुमकी दीत है 2 तल्ला का। अपने बड़की पतोहिया के भी पहिला रसोई के रसम में 2 तल्ला के झुमकी दिए रहन, और तुहू के दीत है। हमरे दुई पतुआ हैं, तो दोनों जन के हम एक्के लागे गढ़ाई के धराए रहन कि दोनों पतुआ हमारे अइहैं तो ई चीज पे, ई रसम पे हम दियबै। तो एकदम दोनों जन के सेम बाटे, केहू जनी कहे लायक ना हो कि बुढ़ऊ अन्हे दिए हो अलग, अन्हे दिए हो अलग। ले बड़की दुलहिनिया, दे छोटकी दुलहिनिया का। छोटका दुलहिन, खुश है ना? हाँ हाँ सासू अम्मा, बहुत खुश है। बहुत अच्छा हमें गिफ्ट लाग आप सबका। ठीक है, हमरे सब खाई ली था, ओकरे बाद देवरान जेठान खाई लियो। बड़की दुलहिन, अबिन बनवारी बेटवा आए ना है, जब अइहैं तो अपन परस वरस के दे दियो, खाई ली है, ठीक है? उन्हें टाइम लागी, फोन किए रहिन। ठीक है अम्मा। छोटका दुलहिन, अपनहु दोनों जनी खाई ली, ओकरे बाद तू जाओ कमरे में आराम करो। खाना पानी इतना बनाए हो, तू थक गए होबू, हम कुल बर्तन उर्तन माज लेब और तुम्हें काम करावे जरूरत नाई है, ठीक? अरे बड़की जिज्जी, इतना सारा बर्तन वर्तन निकला है, आप अकेले धोइबो? हम कराई लेब ना। अरे नहीं नहीं दुलहिन, तू जाओ आराम करो, थक गए होबू, हम कई लेब, तू टेंशन ना लियो। ऐसे हमार दोनों पतुआ मिलजुल के एक दूसरे का समझ के रहे, भगवान से यह प्रार्थना करी था। एक महीना बाद। ले देवरानी जी, आटा सान के रख दिहन। अरे बड़की जिज्जी, तुहू ना मनतिउ नाई, हम सान नाई लेते नटवा, बाहरो काम करत हूँ, फिर आए घरहू में हमरे हाथ बटावत हूँ। अरे देवरानी जी, अकेले देखी ला परेशान रहत हूँ, तो हमसे नाई देख जात है ना। अब तू केतना हो तो हमार छोट बहिन के जैसे हो, तो छोट बहिन परेशान रहे तो नाई ठीक लागत है ना। ठीक है छोटका, खाना ना बनाई के और खाए वाली, केहू का अगोरिउ ना, खाए का अपन आराम कियो, हम जाइते खेते धान कटात बा। ठीक है बड़की जिज्जी, धान काटे में इतना बिजी ना हो जाए, टाइम से आ जाओ खाना खाए। ठीक है छोटका, आई जाब हम। इतनी अच्छी है बड़की जिज्जी, लगबे नहीं करत कि हमार जेठान हुए, ऐसा लागल कि बड़ी बहिन हुए, बड़ी बहिन। कितने अच्छे से रहली हमरे साथे। केकर फोन आई गए? हेलो, हेलो बिटिया। हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहो बिटिया, खुश रहो। तू तो भुलाई गई हमरे सबका। जब से शादी बियाह भा तोहार, फोन वोन नहीं करतू। मलकिन देखो, ये खाना बनावत है अम्मा। हे भगवान, इतने अमीर घर में तोहार हम बियाह किए हई, ई सोच के कि हमार बिटिया रानी के जैसे रही, ओका कौनो काम बहुत ज्यादा नाहीं करे के पड़ी। आ तू वहाँ नौकरानी खान काम करत बाटू, इतना काम तुहे करे के पड़त है बिटिया, हैं? खाना बनावत ही, तोहार जेठानी कहाँ गई? वो नहीं बना पावत ही? तोहार जेठानी तो कुछ करते नहीं होइहैं, जेठानगिरी देखावत होइहैं, तू ही अकेला खटत होबू बिटिया। नाई अम्मा, ऐसन बात नाई है। जेठानी जी भी हमार बहुत काम करत ही, बाहरो के काम करत ही और घरहू में आए के काम करत ही अम्मा। हमरे साथे साथे लाग रहत ही, ऐसन कौनो बात नाई है। हमरे सब मिलजुल के काम बूत करीत है। हमार भोली भाली बिटिया, होशियारी से रहो, होशियारी से। तोहार जेठान जैसे हई। अरे वो बाहरे का काम नाई, बाहरे का खाली बहाना किए हैं कि हम बाहर का काम करीत है। कुछ ना करत वरत होइहैं, इनके घरे उनके घरे जाए बैठत होइहैं, जब जानत होइहैं कि अब थोड़ा बहुत काम होत होई घर में, तब आए के तोहार हाथ बटाई देत होइहैं। आ तुहे लागत है कि हमार जेठानी हमार मदद करत ही, बहुत नीक हई, कुछ नाई। तू होशियारी से रहो बिटिया, होशियारी से। काव कहत है अम्मा, हमरे कुछ समझ में नाई आवत है। ऐसे नाई समझ में आई बहुरहियो, होशियारी से नाई रह पावत बाटी। अरे काम बूत करे के जूनी पे नखरा बनाई लिया करो, काम बूत ना करा करो ज्यादा, खाली खाओ पियो आराम करो। झक मार के तोहार जेठान करिहैं। हाँ, मलकिन बनी ही भतार काटो मटका, हमरे बिटिया नौकरानी बनाए हैं। सही बता बिटिया, घर के चाबी उबी के रखत है, के मलकिन बाटे घर के? हैं, बूढ़ा चाबी भी रखत ही कि तोर जेठनिया? काहे अम्मा, ई कुल काहे ते पूछत है? आ, तो बताइत हन तोका। जेठानी जी हमार अम्मा, जेठानी जी हमार घर के मलकिन ही। पैसा कौड़ी चाहे जे जौन कमा के लेके आवत है, उन्हीं का कुल दे जात है, उन्हीं कुल धरत उठावत ही और जौन जे मांगत है जितना दियत लियत ही सबका खर्चा बर्चा। तो होशियार बाटी मोटकी, देहिया शरीरिया जैसे ओकर मोट बाटे ना, वैसे ओकर दिमागो खूब तेज बाटे, समझू? आ तू है उठू पागल, ई नाई की दिमाग लगाई के रही। हम कुछ समझत नाई ही अम्मा, ते काव कहत है? बिटिया हो, जाए के अपने बूढ़ा से कहो कि अब हमहू ई घर के पतुआ होई, त हम्मे मलकाना बनाओ। हाँ, घर के तिजोरी के चाबी हम्मे दियो, मलकिन पुरखिन हम बनब हब, मने हमहू तो घर के पतुआ होई, त हमरो तो हक बनत है कि बड़की पतुआ हो तो उन्हीं के कुल हक बनत है। हाँ, चाबी मांग के तू मलकिन होई जा, मलकिन, हाँ। अरे नाई अम्मा, ऐसन हम नाई कह सकतन। जेठानी जी हमार बहुत अच्छे से घर चलावत ही, हम नाई चलावे ला पाइब अम्मा, हमरे बस के बात नाई है। अरे पगलठऊ, ऐसे हाथ पे हाथ धई के बैठी रहबू बहुरहियन खान, तो कौनो न कौनो दिन ना बुढ़िया और बुढ़वा से पूरा घर दुआर जायदाद कुल अपने नावे लिखाई दी, तू देखते रह जाबू जेठानी जी, जेठानी जी करत। अपन हक ना छोड़ाओ, अपन हक लियाओ, जाओ, जाओ बूढ़ा से ही लागे कहो कि चाबी हमें दियो, हम मलकिन बनबाए। अम्मा कहूँ सही तो नाई कहत बाटी, हमरे मर्दे क कमाई, जेठ जी का कमाई, सबके कमाई वनही धरत ही। कौनो ऐसे दिन ना आवे कि सबका कमाई हड़प लिए और जर जमीन जायदाद कुल बूढ़ा के कुल अपने नावे लिखाई लिए और हमें दिखाई दिए बाबूजी का ठुल्लू। हाँ, अम्मा सही कहत बा, हमें होशियारी से रहे के पड़ी। न हो तो देवरान जेठान कई रिश्ता हो, पटीदार हो पटीदार, बहिन थोड़ी ना होई जइहें बहिन खान मोहाती जौन। हम आजे जाइत है बूढ़ा से बात करब कि हमें चाबी दिया, अब हम कुछ दिन मलकिन बनब। हाँ, हमें मलकाना चाही। हेलो, हेलो बिटिया। हाँ अम्मा, बोल। समझ में आए तोहरे दिमाग में कुछ गए कि नहीं? हाँ, हाँ अम्मा, जौन ते कहत है एकदम सही कहत है, हमरे कुल समझ में आई गए। हम जाइत है ई लागे बूढ़ा से अपने बात करे कि हमें मलकाना बनाओ, हम मलकिन बनबे, चाबी तिजोरी के हमें दिए। हाँ बिटिया, जा, जा ई लागे जा बात करते। ठीक है अम्मा, रखित है, हम जाइत है बूढ़ा के देखी कहाँ ही, बात करित है। नमस्ते अम्मा। खुश रहो। चलित है बूढ़ा से कहित है कि माँ हमें मलकाना दिए, हम मलकिन बनबे घर के। पूरा घास लाव बाल के रख दिए गैया खाए खातिर। सुबह में लेके आई है बड़का दुलहिन, टाइम नाई पाई बेचारो की बाल दिए, करबे का करे, घरहूँ करत ही, बाहरो करत ही बेचारी। ला हम ही बाल दी बैठे बैठे। सासू अम्मा। का बा छोटका दुलहिन? सासू अम्मा, हम ई का कहत हई कि ई घर के पतुआ तो हमहू होई ना, तो हमहू के जिम्मेदारी चाही कि नाई चाही? सबसे ज्यादा जिम्मेदारी बड़की जीजी के दिए है उ। का कहत ही दुलहिन, हम नाई समझत हई, कैसन जिम्मेदारी के बात करत हू? मलकाना, मलकाना के जिम्मेदारी के बात करत हई। बड़की जीजी अब कब तक मलकाना आपन करिहैं? अब हमें भी दियो, हम मलकाना चलाइब। का बे छोटका दुलहिन, बड़की दुलहिनिया में और तोहरे में कुछ भय है का? हैं? कोनो मनमुटाव है बे? नाही सासू अम्मा, कोनो मनमुटाव नाई भय बाटे। उ का है ना, अब बड़ी बड़कवा हुए तो का से सारा मलकाना वनही अब चलइहैं जिंदगिया भर। हमहू तो ई घर का पतुआ हुई, तो हमें दियो, हमहू को जिम्मेदारी उठावे के चाही कि नाई उठावे के चाही? तो तिजोरी के चाबी हमें दियो, अब जितना सबके कमाई धमाई आई हम संभारब, हम मलकाना देखब। अच्छा, छोटका देवरान के अब मलकाना संभारे के बा, कौनो बात नाई, संभारे चाहत ही तो संभार सकत ही, हमें कौनो आपत्ति नाई है, हम अब बहिने बचा भी लाए के दे दीत है। अरे दुलहिन, घर के बड़ी पतुआ हूँ, तू छुअट है, अबहिन तुहें 6 महीना सालो भर नाई भय आए, तुहें कैसे मलकाना दे दियाई? संभारे जो कुछ दिन और है, ओकरे बाद तो तोहरे ही सबके तो राज रियासत हुए, अपन संभारो सिरजो करो, मलकाना करो, के रोके बाय? नाही सासू अम्मा, हमें ही लागे चाही मलकाना। साल भर और 6 महीना हम ना अगोर सकतन, हमें ही लागे चाही। अब केतना सम्हरिया, अब हमहू दियो सीखी, समझब तब्बे तो सम्हार पाइब। दियो, हमें भी दियो चाबी, हम मलकाना हम देखाइब। अब हम लइके आवत है चाबी, दे दी थे छोटकी से, नहीं तो बहस होइ जाई। हम नहीं चाहित कि सासू अम्मा में और छोटकी में कोनो बहस हुए और घर में कलेश हुए। नहीं, नहीं। ई का होइगा छोटकी दुलहिनिया का? एक महीना से कितने अच्छे से रही, ये अचानक कैसन बात करत बाटी दादा? केउ बाहरहू का नाई, गाँव गढ़ी के मेहरारू आवत हिन कि हमरे दुलहिनिया का भड़का सिखाई दिया हुआ, तभी कैसन बात करत बाटी, केकरे कहे में आई काई? छोटकी, तोका मलकाना चलावे के बा ना? तो हले, ते मलकाना आज से चलाओ, हमें कौनो आपत्ति नाई बाटे। हमें तो और खुशी है कि केउ और आइ गया अपन जिम्मेदारी घर के उठाए वाला, हमें तो छुट्टी मिल जाई। ले, सही कहत बाटू, तुहू ई घर के पतोह हो, तो तोहरो जिम्मेदारी बनत है ई घर के मलकाना चलावे के। तो लियो छोटका लियो, आज से तू मलकिन। हाँ, लाओ बड़की जीजी, लाओ दियो बड़की जीजी, बहुत अच्छे से मलकाना चलाइब। हाँ, फिजूल एक पैसा एहर वहर नाई होई। हाँ छोटका, भरोसा है तोहरे ऊपर, हम जानित है कि तू बहुत अच्छे से मलकाना चलेबू, तो चलाओ। तो होई गया बाटे छोटका? हाँ, होई गया है खाना। तो चलो अम्मू के परस दियो खाना, आ हमहू हाथ गोड़ धोई थे, हमरो परस दियो। हाँ ठीक है। अरे बड़की दुलहिन, ई कैसन तू ओका तुरंत लाइक चाबी थमाई दिहू? ऐसे नाई करे के रहा। अभी नु का जाने दीदी दादा, हैं? उ तो अभी लड़को और बुद्धि बाटे, उ जिम्मेदारी संभाल पाई? अरे सासू अम्मा, ओकर मन बात मलकाना करे के तो कई लेवे दियो ना। समझ में आई तो कह पाई तो करी, नहीं तो देबे करी, कहाँ चली जाई भाग के लेके? जाए दियो, उहो तो घर के पतोह सीखे सामने रही, तबे तो आगे चला पाई कुल। तो तुहे कौनो आपत्ति नाई बाटे दुलहिन? कौन आपत्ति अम्मा? चाहे उ चलावे चाहे हम चलाई, हैं? कौनो आपत्ति नाई बाटे। जुग जुग जिया दुलहिन, जुग जुग जिया, ऐसे समझदारी से लइके अपन परिवार चलाओ दुलहिन, ऐसे चलाओ। चलो अम्मा चलो, अब खाना खावा जाए, बड़ी तेज से भूख लाग है। हाँ दुलहिन चला। 6 महीने बाद। हाँ अम्मा, का कहत है? कहत है बिटिया कि हुसियारी हम लगाएन तब मलकाना पाई गए, अच्छे से अपन पैसा कौड़ी खर्चा करत हूँ, अपन शौक पूरा करत हूँ, तड़ी तापड़ी थोड़ा बहुत हमरहू लग के लगे भेज देत हूँ, हमरहू सब अपन खर्चा करी थे, शौक पूरा करी थे। अब बिटिया एक और सपना हम देखे है, उहो अपन सपना तू पूरा कइ लियो तो जानो कि हम गंगा नहाए लिहन। कैसन शौक अम्मा? कौन तोर शौक बाटे, कौन सपना है आय? बिटिया हो, हमार का सपना बाटे कि तू रानी बन के रहो, रानी। तोहरे आगे पीछे ना दुई ठो चार ठो नौकर घूमे, जैसे तोहरे एक ठो जेठान, एक ठो सास, तोहर जेठ, तोहर भतार, सब तोहरे गोड़े के नीचे रहे, तोहर गुलाम बन के रहे, गुलाम। का कहत है अम्मा? कहे का मतलब बिटिया, कुल तोहरे बूढ़ा के नावे बाटे ना, घर दुआर खेत बारी। हाँ, हमरे बूढ़ा के नावे बाटे, ओसे का होई? ओसे ई होई बिटिया कि तू ऐसन कुछ कराओ कि बूढ़ा तहार कुल धन दौलत प्रॉपर्टी कुल तोहरे नावे कई दियाई। हाँ, तोहरे नावे होई जाई जब, तो तू रानी बन के आपन हुकुम जताए उ सबके। हाँ, सबके ना अपने पैर के नीचे रखी, पैर के नीचे तू रानी बन के रहू, रानी उ घर में। अगर जो ई कुल तू कई लेबू तो कैसो भी कुछ भी कई के बिटिया तू अपने नावे कराई लियाओ। अरे अम्मा, ई का बात करत है? ई कुल हमसे नाई होई अम्मा, हम नाई कर पाइब। हमार जैसे घर दुआर चलत बाटे, वैसे चले दियो। अरे बिटिया, हमार कहा मान के चलबू ना, तब तू रानी बन जाबू, और नाई हमार कहा मनबू, तब तू नौकरानी बनबू। तोहार जौन मोटकी जेठनिया बा ना, ऊ महारानी बन जाई। ऐसे फुसलाए पड़लाए के अपने बुढ़िया से अपने नावे कुल कराई ली, कराए, काहे नहीं समझत है ते? ऐसन कुछ नहीं होई अम्मा, हमार जेठान बहुत अच्छी ही। मलकाना के सुनी तुरंत चाबी लाए के हमरे हाथे में दे दिए रही, न कोनो सवाल न जवाब। अम्मा, ऐसन हमें नहीं लागत है कि हमार जेठान करिया और बूढ़ा के फुसलाए पड़लाए के अपने नावे कुल कराए ली है, हमें नहीं लागत है। माई नहीं के दुनिया हमसे ज्यादा नहीं देखे है तू, हमरे पेट के बच्चा है तू, हमें सिखावत बाटियो। जौन हम कहत है ओका मानो और समझाओ, समझियो? उ तोहार जेठनिया अभी देखावा कुल करत बाटी कि कबो शक ना पड़े तुहे, समझियो? इही नाते कहती बिटिया हुसियारी लगाओ, हुसियारी दिमाग लगाओ। सही में अम्मा, ई कुल जेठानी हमार देखावा करत बाटी। अब का बिटिया, मने हमसे ज्यादा तू दुनिया देखे बाटियो? हमरहू सबे देवरानी जेठानी में रहन, 55 देवरानी जेठान रहन, जेठनिया कुल ऐसे हमार कैली, आ हमरे देखाई दी बाबूजी का ठुल्लू, तब तो हमरे सब गरीब है, तोहार बड़की माई लोग अमीर अमीर हई। ई नाते कहत है बिटिया, जौन हम देखन, उ नाई चाहित कि तुहू देखाओ, समझियो? सही कहत है अम्मा, अपने लोग बहुत गरीबता देखा गा है। अगर जेठान हमार ऐसे कुल कराए ली है, तब तो बहुत बुरा होई जाई। बिटिया, हमार बात मानो, कहा मानो, तोहार महतारी होई, दुश्मन नाई, समझियो? अपने नावे कुल कराई लियो। लेकिन अम्मा, हमरे बहुत डर लागत है, हम ई कुल नाई करा पाइब अम्मा। नाई, हमसे ई कुल नाई होई अम्मा, हम नाई कर पाइब। नाई, नहीं के तूसे नाई होई ना, ठीक बाटे, हम आवत हई, आवत हई तोहरे बप्पा और तोहरे भाई के लइके, कुछ दिन उहीं रह के ऐसन चाल चलब ना कि बूढ़ा कुल नावे तोहरे कई दी हैं। हाँ, आइत है हम, बिहान के बिहाने हम आइत है। हेलो अम्मा, हेलो, पगलाई के बाटी अम्मा, हमार पगलाई के बाटी, आ हमहू पगलुआवत बाटी। अगर यहाँ आई के कोनो कांड करी तब हम का करबै? सबके शक होइ जाई कि कुछ ना कुछ करे आहिन। अरे बाप रे बाप, अब हम का करी? अरे मलकिन, ई अपने बिटिया घरे आवा गा है कि कहूँ और? कौ परिवार देखात नहीं बाटे। अरे बुढ़ऊ, जब देख देखावा भय रहा, ग्वारा पिछवारा देखे आए रहन, त इहे घरा रहा, हमरे याद बाटे। हैं, तोहर माई तुहे बादाम नाई खियाई, इनके हमार माई बादाम हमें खियाए, हमार दिमाग बहुत तेज रहा है। ए बेटवा सोमनाथ, बोला, बोला अपने दीदी का आवाज दे, अब्बा देख निकरी बाहर मा। लता दीदी, हे लता दीदी। अरे अम्मा, बाबूजी, भैयावा, तोहरे लोग आई गया हो? अरे समधन जी, समधी, आप लोग अचानक बिना बताए चताए, सब कुछ ठीक है ना? हाँ समधन जी, वो का है ना कि जब से बिटिया के बियाह भा तब से आई नहीं, मुँह लागत रहा, फोन पे भी बातचीत नहीं होत रहा बराबर। हम कहन कि चलिए अपने बिटिया से मिल भेटाई ली, दुई एक दिन रही के, कोनो एतराज तो नहीं बाटे हमरे सब चली आएन तो? अरे नहीं नहीं समधन, कौन एतराज बाटे, ई सब आपके ही घर हुए, जितना मन कहे उतना दिन रहो अपने बिटिया के लगे। अरे सबके कोनो आपत्ति नहीं है। जानत रहे ना आप सबके कोनो आपत्ति नहीं हुई, ई नाते बोरिया बिस्तर के साथ में आए है, रहा अब 10 से 15-20 दिन तक का है। अरे बाप रे बाप, इनके सबके घरे दुआरे कोनो काम धंधा नहीं बाटे का? बिटिया घरे आई गई बोरिया बिस्तर लइके आए। अरे समधन जी, खुशी नाई भा लागत बाटे हमन के देख के। अरे समधी जी, ऐसन कोनो बात नहीं है, बहुत खुशी भा आप सबके देख के। आवा जा, चला जा अंदर बैठा जा, पानी ले पत्ता पिया जाए। बड़की दुलहिन, जाओ तू पानी पत्ता के व्यवस्था कइ दियो, संझा के खाना तू ही बना डारियो। छोटकी दुलहिन के रहे दियो, तनी अपने बाप महतारी के लगे बैठ उठ के बोल बतुआई ली है, ठीक है? ठीक है सासू अम्मा, तो हम जाइत है खाना पानी के व्यवस्था करी थे, चाय पानी भी नाश्ता के करी थे। हाँ दुलहिन जाओ। चला जा समधी जी, समधन आओ, चलो अंदर में चलो बैठो। चला अम्मा पापा चला। कुल बनाए लिहन खाना सबके खातिर। अब देवरानी के अम्मा पापा उनके फैमिली पूरा आहिन तो दुई मेर का सब्जी, पूरी, खीर बनाए दिए है। चली सबके बुलाए दी, खाए लिया आवे गरम गरम। अच्छा, तो बहिनी का हमरे जेठान मटकाई खाना पानी बनाई धइ के गई, रुक जाई, खाना हम और रच दी था रच। खाना अगर हम रच दिया बे, आ इनके सास ससुर के सामने ने हम नीचा गिराई दियब ना, तो नजर से गिर जइहें गिर। फिर हमार बिटिया उठ जाए उनके नजर में, फिर धन दौलत प्रॉपर्टी कुल ओकरे नाम करे में कोनो आपत्ति नाई पड़ी। एक बार बिटिया हमार ई कुल का घर के मलकिन होई जाए ना, तब हम असली चेहरा अपन दिखाइब। हाँ, ऐसे हम थोड़ी ना यहाँ पे आई, अपना अपना कुछ स्वार्थ बाटा है। ऐसे नाई हम अपने बिटिया के धनिक घरे बियाह किए है, हम अपने अपने वतु में अपने स्वार्थ में किए है। अब का बताई, हमार बुढ़ऊ एक जने हईन, उनका तो कमाई धमाई है ना, कहूँ कुछ कही नहीं पावत है। एक ठो बेटवा बाटे, हाफ मंडिहा, तुलतुलात है, दिमाग उतना नाई बा, तो उ का आगे कमाए धमा पाई। यही नाते एक बार बिटिया के नाम ही होई जाई ना, तो आधा आधा कुल प्रॉपर्टी कुल अपने नावे कराई लिया भाई, और बेटवा के लेके यही राज राजब। हाँ, दामाद इतना बड़े कंपनी में काम करत बाटी, वही में अपने हाफ मंडिया बेटवा के भी लगवाई दिया भाई। वो उन्हीं के साथे साथे जाए जाए के के जने होशियार हो जाए, फिर उन्हों के कंपनियों हमरे सब छीन लिया, अपने बेटवा के नावे कुल कराई दिया। अब आई मजा, अब हम आए है ना तो कुल सब हम लाइन पे कई दिया सबका। ले हेरी हम मसाला और लाई के कुल हम मरचा नून भर दी। बिटिया के नजर में जौन उठी है ना हमरे मटकाओ, पहले अपने बिटिया के नजर से गिराइब, सास ससुर के नजर से गिराइब, तब कुछ हो पाई। डाल दिहन, एक ठो नून डाल दिहन, भर दिहन, एक ठो मरचा। अब यहाँ से हम निकल ली था। अम्मा, बाबूजी, भैयावा, खाओ, देखो हमार जेठान कितना रच के पूरी सब्जी खीर बनाहिन, खाओ। हाँ, हाँ बिटिया, तहार जेठान बहुत बढ़िया बनाही, खुशबू तो बहुत बढ़िया आवत बाटे। हाँ अम्मा, जेठान हमार बहुत बढ़िया खाना बनावत ही, बहुत टेस्टी बनावत ही, एक बार खाओ तो। अरे अब पता चली, रुक जाओ, बताई था कितना बढ़िया बनावत ही तहार जेठान, बहुत उड़त बाटी ना बिटिया, अब तहार परा कटी तो गिर जाबू भद्द से। हाँ, हाँ बिटिया, खाई था। अरे अम्मा, बाबूजी, भैयावा, का होई गए तोहरे लोग का? ई कैसन खांसत है हो? हाँ, हाँ, समधी जी, समधन जी, का होई गए? काहे ऐसे खाते घरी में खांसे लागो? अरे बाप रे दादा, हमार मुँह बल दाई, इतना मलता, इतना मलता भला बाटे तब दिया में। का कहत बाटे बड़की दुल्हनिया, ई छोटकी भावा? का जनी का अम्मा, हमरा से समझी नहीं आए। अरे बाप रे, मुँह पर जाइए बाय। अरे समधन, तारी बड़की पतोहिया कौने जन्म का दुश्मन बाटी हमार? हाँ, दुश्मनिया बा करत बाय। ऐसा खाना बनत है, सहूर नाई बाटे तोहरे पतोहा का खाना बनावे का है। मरचा बनावा मरचा, जैसे लागत बा कि मरचवे का सब्जी हुआ है, आलू गोभी का नाई। हाँ समधन, ई खीर उर बनावे नाई आवत है, काहे है? ई खीरिया में चीनी डाले के जगह नमक डाला बाटे, नमक। सत्यानाश हुआ है, ऐसन खाना मिला बाटे खाए का। अरे बाप हो। अरे, ई आप लोग कैसन बात करत हो? हम तो एकदम सही से कुल नमक मरचा डाले रहन। ई तीत कैसे होई गए? ई खीर में नमक कैसे आई गए? अरे बिटिया, हम का डाल लेबा का? खाई देखो कौन मेर बाटे, झूठ थोड़ी ना बोलत है। हाँ, हमें तो लागत है कि हमरे सब आए ना तो तुहे नाई देख सोझान, खुशी नाई भा तुहे बिटिया मटका। ई नाते तू हमरे सबके भगावे के नाते तू टेंशन ना लियो, जाए वाला है ना इनके लोग, रहिए जितना मन करी उतना, समझियो? हमारी खाना सत्यानाश कई दिही पूरा बिगाड़ी के। इनके नैहरे वाले आए वाली तो हम कितने अच्छे से पिछले महीना मारिन, कितने अच्छे से खाना वाना बनाए के खियाने। हम ही नाहीं सोचेन कि तार माँ महतारी हुए, लेकिन तू देखाई दिहू ना। अरे बाप रे बाप, ई कुल का होत बाटे हमरे घरा में? चलो अम्मा पापा चलो, सबे नाहीं देख सोझात बाटे कि तोहरे लोग यहाँ पे आए हो। चलो हम आप सबके होटल से मंगाई के खाना खियाई थे, कोनो जरूरी नाहीं बा कि केहू बनावल खाए का। चलो। हाँ बिटिया, सुबेरे से कुछ खाए नहीं है। चलो बिटिया, चलो कुछ मंगाई दो, खाई आई। सासू अम्मा, हमार यकीन मानो, हम बहुत अच्छे से खाना बनाए रहन। ये कैसे का होई गए, हमरे कुछ नहीं समझ में आवत है। दुलहिन, अब हम काव कही, काव ना कही, हमरे तो खुद नहीं समझ में आवत बाटे कि हमरे घर में का हुआ बाटे। हाँ, ये छोटकी पतोहिया जब आए रही तो एक महीना खाली ठीक से रही, ओकरे बाद एका का होई गए? हाँ, और एकर बाप महतारी आइन तो ये अचानक कैसन बदल गए बाटी, कुछ समझ में नहीं आवत है। और खाना तो तूसे एक नंबर बनत है, कैसे गड़बड़ होई गए दुलहिन? पता नहीं अम्मा, लेकिन हमार विश्वास करो, हम कुछ भी ऐसन जानबूझ के नहीं किएन है। हम अपने जाने में बहुत अच्छा बनाएन है खाना। ए दुलहिन, तू केका कहत बाटू, हम जानित नहीं है, कितने अच्छे से तू खाना बनावत हियो, लेकिन पता नहीं कैसे गड़बड़ होई गए, समझ में नहीं आवत बा। 10 दिन बाद। हमरे आंगनवा के शोभा बढ़इहा, हमरे आंगनवा के शोभा बढ़इहा, खुशी बरसइहा, हे तुलसी मैया, खुशी बरसइहा, हे तुलसी मैया। अरे मोटकाऊ, बहुत तहार देखावा होई गए। हमार अम्मा सही कहत रही कि तू ना जैसे देखात ही वैसे हयू नाई, हयू नाई। 10 दिन तू 10 मेर के कांड किहू हमरे महतारी बाप के संगरी, एकदम से नजर से गिर गयू, गिर हमरे। हाँ, अम्मा हमार कहत रही कि जौन से तहार जेठान बा, वो मेर बाटी नाई, बहुत हुसियारी, लेकिन हम ही नाई मानत रहन, हमरे पट्टी बान्हा रहा अखिया पे। हाँ, अखिया पे हमरे पट्टी बान्हे रही कि हम केतना मोहाइत है। देख लियन केतना तू हमें मोहात ही बड़ी आई। तो जौन हमार अम्मा कहत बाटी ना, उ जरूर हम करब। हाँ, पूरा प्रॉपर्टी, धन दौलत कुल अपने नावे लिखाई के तुहें ठेंगा देखाइब, ठेंगा मोटकाऊ, जौन खुशी मांगत बाटी तुलसी मैया से। लिथ अपने अम्मा बाबू खरती नाश्ता बनावे। जय हो तुलसी मैया, हे तुलसी मैया, हमरे घर परिवार पे आपन आशीर्वाद बनाए रहो, संकट विपद से कोसों दूर रखो हमरे परिवार का। चलो दादा, पूजा पाठ होई गए, अब चली देवरान के अम्मा बाप के लगे पूछ ली का नाश्ता वास्ता करिहैं तो बनाई दियाई। अम्मा, ये 10 दिन होई गए, दीदा के साथे हम जाइत हवन के कंपनी में, दीदा हमें तो तलही नहीं दियलिन, कहलिन बैठा रहो, बैठा रहो। तू तो कहत रही दीदा का कंपनिया तुम्हें मालिक बनाई दिया भाई, तब बनैबू मम्मी हमें अपने दीदा का कंपनिया का मालिक? बस बेटवा बस, कुछ दिन और, कुछ दिन और, ओकरे बाद अपने लोग ई पूरे घर दुआर कंपनी कुल के मालिक हो जावा जाई। बैठा तो है ही नहीं है सब है, चली पूछ ली का नाश्ता पानी करिहैं। अरे हे मलकिनिया, केतना कोशिश करियो ई बिटिया का जेठानी का नीचा गिरावे के लिए उनके सास ससुर के, लेकिन उनके सास ससुर पता नहीं कौने माटी बना ही, अपने बड़की पतोहिया के ऊपर बड़ा भरोसा है। अरे बाप रे बाप, ई कुल कैसन बात करत बाटिन, कैसन नीचा? ओकरे मतलब 10 दिन तक जितना कांड भा, ई कुल जानबूझ के हुअत रहा। अरे फलाने, सास ससुर के नजर से नाई गिर गई, लेकिन अपने देवरान के नजर से तो गिर गई ना, हमरे बिटिया के नजर से। अब उहे खेला खेली आगे का है। बिटिया हमारे ई घर में तांडव करी, तांडव, इतना परेशान कई दी ना सबके कि सबके नाकी मिसी चना चबवाई लेब, चना, फिर झक मार के सबे हमरे बिटिया के अपने नावे कुल कई दियाई। हाँ, लात मार के फिर खदियारा जाई सबका है। रे बाप रे बाप, ई देवरानी के महतारी बाप भाई, ई एकरे खरती आहिन हमार घर दुआर धन दौलत हड़पे। हाँ, एका तो देवरान के हमें देखावे और सुनावे के पड़ी। मन मुटाव जौन हमरे दूनो जन के बीच में भय बाटे, ई कुल जानबूझ के इनके सभे किहिन है। रुक जा, हम पहले छोटकी बोलाए के लइके आवत हई, हम बताइब ना अपने मुँहे तो नाई विश्वास करियो। हाँ मलकिन, ई तो बतिया सही कहत बाटू, अपन बिटिया तो अपने जेठनिया के तो देखे जरे सुलगे लाग। कहाँ खींच के लइके आवत बाटू जीजी हम्मे? छोटकी चुप, एकदम चुप हो जा, चुप। सुन खाली ते ध्यान से। अरे बुढ़ऊ, अबहिन त बिटिया खाली अपने जेठान से ही देख के जरत बाटी, ऐसन हमने किया है, ऐसन कुछ करब ना कि बूढ़ो बूढ़ो देख के जरे सुलगे लगिहैं और लात मार के ढकियल दिहैं, ढकियल। हाँ, जेठानी कोन का। फिर ओकरे बाद खेला खेलब, हाँ, फिर खेलब, ऐसन खेला खेलब ना कि बूढ़ा लिखी दिहैं हमरे बिटिया के नावे, और बिटिया का हम फुसलाए पड़लाई के अपने नावे कराई ले, फिर बिटिया के लात मार के खदिया देबे। हाँ, फिर ई पूरा संपत्ति के मालकिन होई जावा जाई अपने लोग, राज से रहा जाई, राज से। सही कहा तू मलकिन, बिटिया दामाद के भी अपने लोग लात मार के भगाई दिया जाई। अब मने और का, जहाँ उनके बूढ़ी बूढ़ा रहिहैं जाए, कोनहु वहीं नून रोटी तुरिहैं। हम का अपने लगे बैठाए के उनके छाती पे पनीर के सब्जी खियाइब, उन्हें ललको भतार काटो का। इतना पापड़ बेलत हई तो उनके सुखे के लिए कि अपने सुख के लिए, अपने पतोहा बेटवा के लिए? ए माँ, माता जी, ई कुल काउ कहत बाटिन हमार अम्मा पापा, बड़की जिज्जी? अरे छोटका, हमें भी बहुत बड़ा धक्का लाग ऐसन कुल सुनि के। हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लाग। कैसन महतारी बाप हइन तहार, अपने बिटिया घर उजाड़त बाटिन। ई आज 10 दिन के अंदर जितना भी मनमुटाव भय बाटे ना अपने लोग के अंदर, ई तहार महतारी और तहार बाप मिलके कीन कि हमरे दोनों जनी एक दूसरे के देख के जरी, तू है ना, हमें तोहरे नजर से गिराई है। बड़की जीजी, अब हमें समझ में आवत बाटे। बताओ जी, अपने बिटिया दमादे के नाई भय ते दूसरे के होई? कभो नाई, नाई, नाई। हमार महतारी बाप गलत हइन। हम इनके लोग के ना अब यहाँ नाई रहे दिया भाई, हम भगाए दी था, भगाए। जे हमार बसा बसाया घर आए बाटे उजाड़े, ओका हम अपने घर में रहे दिया भाई? छोटका, चलो, चलो, ऐसन कुछ अपने लोग सोचा जाए कि इनके लोग बिना भगाए चला जाए। हाँ, हाँ, चलो। 2 घंटा बाद। अरे मोरे मैया, हम तो लुटि गयन, बर्बाद होई गयन। अरे दादा रे दादा, अब का होई हमन के रे बपई? अरे समधन जी, समधिन, आप लोग काहे ऐसे रोवत बाटे हो? का भय? अरे समधन, तोहरे घरे इतना बड़ा कांड होई जाई, हम नाई जानत रहे। जिंदगी भर के कमाई हमरे सबके लुटि गए, बर्बाद होई गए। चोरी होई गए तोहरे घरे, चोरी हमार सर सामान जेवर पात का है। हाँ? का बात करत बाटे समधी जी? कैसन जेवर पात, कैसन सामान? अरे समधन, हमरे के और बाटे नाई। हमरे सब घर में ताला लगाए के आवत रहन। सोचन कि जहाँ चली तहाँ अपन जेवर पात संपत्ति लइके चली। तो हमरे सब लइके आ रहन। अभी बैगवा में धरे रहन, का जनी का होई गए। सोने खड़ा, कोची, पायल, हार, गंठन कुल रहा, कुल हमार चोरी होई गए। ई समधन, घरा में से कैसे चोरी होई गए? कोनो चोर वोर तो नाई आइन? समधन, बुरा न मानियो, तहार बड़की पतोहिया का चाल स्वभाव हमें समझ में नाई आवत है। वही का देखे रहन हमरे कमरा में, जहाँ हमन का सुतावत बैठावत रहे, वही तो बैगवा धरे रहन। वही देखे रहन ओका का जनी का टक टुअरत रही। हमें लागत बा तहार बड़की पतोहिया की काम हुआ है। हाँ समधन, हमहू देखे रहन, हमहू देखे रहन, तहरे ही बड़की पतोहिया की काम हुआ ई। अरे समधन, समधिन, आप लोग का गलतफहमी भय हुई कुछ। हमार बड़की पतोहिया ई कुल मेर के नाई बाटी। इतने साल से हमार बड़की पतोहिया घर में रहत ही हमरे लोग के साथे, ओका कुल मलकाना दिए रहन, एक पैसा यहाँ का वहाँ नाई होत रहा, तो कैसे सर सामान चुराई ली? ई हम नाई मान सकतन। माने के पड़ी तुम्हें समधन, माने के पड़ी। हमार जेवर पात कुल हरान बाटे, अब वह चुराए के बाटी, तुम्हें माने के पड़ी। पता नहीं का जनी का, कैसे तुम्हें जड़ी बूटी सुंघाए बाटी कि तुम्हें अपने बस में किया बा बस में। ऐसे ना एक दिन पूरा जर जमीन जायदाद कुल अपने नावे लिखाई ली, तुम्हें अपन बूटी सुंघाई के, तू केथू नहीं रहबो बूढ़ा। समधन, तार बड़की पतोहिया देखे में जितनी सीधी बा ना, उतनी देखात नाई बा। धन दौलत प्रॉपर्टी कुल अपने नावे लिखाई ले, लात मार के तोरे सबके भगाए दी, भगाए, जानियो। हाँ समधन जी, अबहिन कुछ बिगड़ा नाई बाटे। तहार बड़की पतोहिया बहुत चापलूसी बाटी। ई नाते कहत हई, कुल हमरे बिटिया के नावे कई दियाओ। जानो तहार सेवा पानी अच्छे से हुए बुढ़ापा पे, नाई तो ई लात मार के भगाई दी तहार बड़की पतोहिया। हम तो कहत हई कि ही लागे एका लात मार के भगाई दिया। तुम्हें लात मार के भगावे, वैसे पहले तू एका लात मार के भगाई दे अपने घर से। हाँ अम्मा पापा, आप सही कहत बाटे। ऐसा से मनइन के ना घर से भगा ही देवे के चाही। तहू देखे है ना बिटिया, तहू देखे है अपने जेठनिया का हमार सर सामान चोरावत, ई नाते कहत है ना कि भगावे के चाही। अम्मा हो, जेठान के तो हम अपने नाई देखेन सर सामान चोरावत, लेकिन तोहरे लोग का हम असली सच्चाई और असली रूप देख लिए है। हाँ, अगर ई घर से केहू जाई ना, तो तोहरे लोग जाबो, तोहरे लोग, समझे ना कि हमार जेठान। अले दीदी, ई का कहत है ते? हाँ, हाँ दीदी, तोहर इहे कहत बाटी जौन सुनत है। कुल के दाई तोहर दिमाग नाई चलत है, हाँ मंडिया रह जात है, और एकरे दाई तोहर बड़ा दिमाग चलत बाटे। लतखोरऊ, हाँ, महतारी बाप के साथे तू आए बाटे, हमार प्रॉपर्टी कुल लिखावे, मालिक बने आए हो, मालिक तुलतुलाऊ। अरे बिटिया, ई का कहत है? ई अपने जेठनिया के कहे में आए है का? हाँ? ये चढ़ाई से बजाई से तो का? एकरे कहे में ना, तोर जेठनिया बड़ी होशियार बाटी। अरे महतारी, बस, बस करो, अब केतना खेला खेलबू? तार बिटिया ना अच्छे तरीके से जानत बाटी कि केकरे कहे में तार बिटिया बा, केकरे कहे में नाई। अका ओका करे के चाही, का नाई। तार असली सच्चाई ना कुल देख सुन लिहे बाटी। इतने दिन से आए के हमरे देवरान जेठान में लगावत बझावत रहियो, आए रहियो हमरे ससुर का दादा परदादा का जर जमीन और प्रॉपर्टी कुल लिखावे मालकिन बने। अरे बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, ई कुल का कहत है तन्ने? हाँ सासू अम्मा, ई बड़की जिज्जी एकदम सही कहत बाटी। ई हमार बाप महतारी कहे लायक हइये नाही, हमार बाप महतारी होबे ना करें। हाँ, ऐसा बाप महतारी ना रहे तबे ठीक बाटे, जौन अपने बिटिया के बसा बसावा घर आए के बिगाड़त हईन। सही में केहू कहे बाटे कि अगर बिटिया के ससुराल में ना अगर मायके वाले दखल अंदाज करे लागे ना, तो उ घर बिलाए के केहू नहीं रोक सकत है। हम एक ठो पागल रहन, जौन अपने ई महतारी के कहे में आई गए रहन, मलकाना लिहन। ओकरे बाद हम जब मना कइ दिहन कि नाहीं, हम सब प्रॉपर्टी उपर्टी नाहीं लिखाई जाई, तो ये आ रही हमरे नावे प्रॉपर्टी करावे सासू अम्मा। हमार नाम तो बहाना रहा, आए तो अपने सब जनी हड़पे रही, अपना मालकिन बने चाहत रही घर दुआर प्रॉपर्टी पे। समधी जी और समधन जी, सीध कायदे से हमरे घर से जात हो तोहरे सब है कि लाई डंडा मार मार के खदेरी तोहरे सब का है। हे बुढ़ऊ, भागो, भागो, नाहीं तो संपत्ति तो मिले के रहि गए, अब लाठी डंडा कुल मिल जाई अपने लोग का, गोड़ हाथ कुल टूट जाई। भागो। अम्मा भाग, भाग अम्मा भाग, नाहीं मुड़वा फूटी जाई हमन ताए। भागो। भागी जाया तुम दबाई के, फिर कब्बो हमरे दरवाजे पे देखाए ना पड़्यो, नाहीं तो मरचा झोंक के स्वागत करब तोहरे सबके का, समझ लियो। दलिद्दर लोग। छोटका दुलहिन, कान खोल के सुन लियो, आज के बाद केहू के बात सुन के ना घर में मनमुटाव नाहीं करे के बा। तोहरे देवरान जेठान अच्छे से रहो, ई ना सोचो कि धन दौलत प्रॉपर्टी हम केहू के अलगट्टे लिख दिया बा। ई कुल हमरे नाहीं बाटे, हमार सास ससुर मेर नाहीं किया रही ना हम करबे, समझियो? चाहे मायके वाले हो, चाहे बहरे वाले हो, केहू के कहे में नाहीं आए के बाटे। जौन तहार दिल दिमाग करे, उहे करो। हाँ, अपने परिवार में अच्छे से रहो, अच्छे से, कोनो मनमुटाव से नाहीं। सासू अम्मा, हमें माफ कइ दियो। इतने दिन से हम सबके बुरे अथु से देखत रहन कि सब गलत बाटे, सब गलत बाटे। ऐसन हमरे अंदर घोर दिए रहिन हमार बाप महतारी कि हम सबके गलत निगाह से देखत रहन। हमें माफ कइ दियो। इतना अच्छा ससुराल, इतना अच्छा परिवार हमें मिला है, सबके हम खोए देत रहन। दुलहिन, माफी मांगे के बाटे तो अपने जेठान से मांगो, जेकरे साथे इतना गलत कियू है तू, हर कदम पे तू ओका सुनाई है, बोली है। जेठानी जी, हमें माफ कइ दियो, अपन छोट बहिन समझ के। हमार बुद्धिया फेल होई गए रहा, जेठानी जी। शांत होइ जा छोटकी, शांत होइ जा। तोरे जगह पे केहू भी रहत ना, तू ऐसे ही करत। लेकिन अब से सबक सीख गए ना, केहू के कहे में नाहीं आवे के। जौन अपने आँखी, अपने काने सुनो, देखो ना, ओपहर विश्वास करे के, ठीक? ठीक है बड़की जीजी, अब ऐसे ही करबे। अपने दोनों जनी ना खूब अच्छे से मिलजुल के रहा जाए। केहू के बात सुन के ना अपने लोग के बीच में ऐसे केहू ना अब मनमुटाव कर सकत है। हाँ छोटका दुलहिन, सही कहत बाटू, अपने लोग अच्छे से रहा जाए और केहू के भी बात सुन के नाहीं मनमुटाव करा जाए, ठीक? अब चलो खाना बनावे के टाइम होत बा, चलो मिलके खाना पानी बनावा जाए, फिर अपने लोग हंसी परिवार के साथ में एक साथ खाना खावा जाए, पूरा परिवार इकट्ठा होई के। हाँ जीजी, चलो।